इतनी अच्छी बा, इतनी बढ़िया बा, इतनी बढ़िया बा कि जतनै ओके बखान करी वतनै कम बा। जानिउ, जब से हमार पतोह गउने आए बा बहिनी, कहियो ओका गोहरावे के नाय परा उठे के ताय। भोरहरे 4 बजे उठी जात है बहिनी, चौका बर्तन झाड़ू पोछा घर दुआर एकदम साफ सफाई कइके चमकाई दिया था। अब हम बिछौने पोल्ली रही बहिनी, चाय लाए के हमरे मुड़वारी खड़ी हुआ थे, अम्मा लिया चाह पिया। ओकरे बाद बहिनी 6-7 बजे दाल भात सब्जी रोटी चोखा चटनी कुल बनाए बनाए के एकदम रेडी। चाहे जब चाहे जहिया बहिनी, चाहे जौनी चीज की फरमाइश हम कह दी, तुरंत हमार पतोह बनाए के हमका खवावत है। यक्को नाय ओकरे असकित नाय आवत बहिनी कि असकिताई जाए कि अम्मा आज नाय मन कहत बा, आज न बनाउब, बिहान बनाई दिया। आहा, चट हम कहन बहिनी पट उ बनाए के हमका खवावत है। यतनी नीक पतोह हम पाए है। यह जान लिया बहिनी, कौनो जनम मा अच्छा करम किहे रहन, तब भगवान यतनी नीमन पतोह हमका देहे हैं। और तब और बहिनी, नहाए लागब, झट से जइहें, नलका चलावे लगिहें, पानी भर देइहें, जैसे कपड़ा उतार के धरब, तुरंत वहरी हम कपड़ा पहिरे लागब, यहरी झटपट पानी भरिहें, हमार कपड़ा सबुनियाई के, बुरुश से बढ़िया चमकाए के, छांट धोए के एकदम फैलाए देइहें। ओकरे बाद अइहें बहिनी, हमरे बारे में तेल लगइहें, हमार बार झरिहें, हमरे हाथे गोड़े में तेल लगइहें। और संझा के नियम बा बहिनी, बिना हमार पैर दबाए सोवत नाय हमार पतोह है। जान लिया बहिनी, जतना सुख हम अपनी पतोह से पावत हई, वतना सुख तो हमरी जान दुनिया में केहू अपने पतोह से पौते न होए। काहे से बहिनी, यही गौवा में सुनी थी बावन जनी का, हमार पतोहिया आज मारे बा, हमार पतोहिया आज झगड़ा किहे बा, आज खाए के नाय देहे बा, आज झोटा उखारे बा। अरे बहिनी, सुनत सुनत हमार तो जियरा अहिदंग जात है। सोचित बहिनी, कैसे हुआ थी ने ये सस पतोह कि जौन सास का झोटा उखारा थी। अरे हुए बहिनी, हमें दूसरे से काउ लेना देना बा, हमार नीकिन बा, बस बात खतम। आ इहे नाय बहिनी, हमार बेटउवो लाख में एक बा, जेतनै कही थी बहिनी वतनै मानत है। आज तक हमार बेटा हमरे बात के उल्लंघन नाय किहे बा, जवन कही थी बहिनी तवनै मानत है। और अच्छा खासा पैसा कमाता है बहिनी, घर परिवार चलावत है, हमरो देखभाल करत है, हरदम दवाई पाती पूछा करिहे, अम्मा तबीयत तो नाय खराब बा, दवाई चाही, कुछ चाही खाए पिए का। बहिनी एकदम कौनो चीज के कमी नाय ना, सब एकदम हजव हज बाटे। हमार बेटवा पतोह सब एकदम लायकदार मिला। अरे दुलहिन नहाए के आए गयन, ले आवा खनवा। लिया अम्मा, खा। अरे दुलहिन, तू तो जैसे थरियावा परस के खड़ी रह्यू, तुरंत लइके आइ गयू। हम जानत रहन अम्मा तू नहाए के आइ गए हऊ, यही मारे खनवा परसती रहन है। देखी बहिनी केतनी समझदार पतोह बा हमार। अच्छा खनवा खाए अम्मा, जाई हम पनिया ले आई। खाना खाए जात है माई, अच्छा खाई ली। कहा का हुआ भैया, कुछ पुछवइया है का? हाँ माई, पुछवइया त रहन, काहे से बिना तहिसे पूछे कौनो काम आज तक हम किहे हई? तो पूछते नाई भैया, का पुछइया है? हे माई, हमार सासू जी फोन किहे रही, कहतीन भैया हमरे मोतियाबिंद होई गबा, हमका फरियात नाय। अब बेटवा हमार लायकदार नाय है, तो हमका लेहे चला हमरे अपने घर और हमरे अँखिया का ऑपरेशन करवाई दिया। तो वह कहत है माई जाई लिया लाई सासू जी का। अरे भैया, उनका बेटउवा कहाँ गए? चार चार बेटवा यहाँ, वही सब नाय उनका ऑपरेशन करवाए पावती हैं, दामाद का बुलावत है न ऑपरेशन करवावे का। हे माई, त जानती न है, उनका बेटवा एक्कौ लायकदार नाय है। चार जने हैं, चार लुआ का हैं। केहू दरुहा बा, केहू शरबिया बा, केहू जुआरी बा, केहू गंजेड़िया बा, सब अपने अपने मस्त हैं। खाली दिन भर वह मेहनत मजूरी करे और संझा पौवा लइके चढ़ाए के चला आई है घर मा, वह मारपीट करिहैं। हम बंटवारा करब, यही करब, हम यही लेब, हिस्सा बांटे के ताई रोज झगड़ा करिहैं और महतारी बाप का कौनो ख्याल नाय ना उनके सबका। अरे तो भैया, उनका महतारी हुए, चाहे वही सब दारू पिए, चाहे गांजा पिए, और सुई दवाई करावे, कुल फर्ज वनही सबके तो हुए। आखिर हिस्सा तो वनही सब ले आई है कि तू जाबा हिस्सा लिए हुए? अरे माई, हिस्सा बखरा गए अपने ऐसी तैसी मा। उनके तबीयत बहुत खराब बा, दियख नाय पौतिन, बाहर भीतर जाए नाय पौतिन। और बेटवा यहाँ, जैसे बेटवा यहाँ वैसे पतोहियो है, एको लायकदार नाय है, उनका न बनावे खवावे केहू, न उनके सेवा सत्कार करे, बहुत दुर्गति हुअत बा उनके। अरे तो दुर्गति हुअत बा तो काव करबा? केहू करम नसीब होई जाबा, जौन करे होइहैं तौन भोगति होइहैं। तुहैं ताई तोहरे घर का जिम्मेदारी कम बाटे, तू चुपाई मार के अपन घर परिवार देखा, हमें देखा, अपने भाई भतीजे सबका सम्हारा, मेहरारू बा, लड़िका बच्चा, तू हियाँ देखबा कि चलबा ससुराल थम्बा? आ तू नाय न माई, सासू जी हमार बहुत परेशान हईन, बेचारो बहुत रोवत रहीन फोनवा मा, कहत रहीन भैया हमका बचाए लिया, हमार अखिया खोलाए दिया, तिनची देखे ताके लागी, तब तौने दुई रोटिया बनाए के पुआई के खाए लिया करी। जाई ला आई माई, जैसे तई महतारी वैसे वनहु तो महतारिन हुए। अम्मा, हमार भैवे लायकदार नाय है। आज भैवे हमार लायकदार होते तो हम अपने माई के अपने ससुरारी ना बलाई थी। अच्छा, तो दोनों परानी संगठन बनाई के आए हैं। अरे, जब तोहरन दोनों जने फैसला ले ले है, तो का करे हमसे पूछे आया है? बहुत दिक्कत उनका हुअत बा माई, जाई लियाई लाई, अब अखिया का ऑपरेशनवा कराई दी, और 10-15 दिन सेवा पाती आपन कइ दिया जाए, ओकरे बाद लइ जा पहुँचाए आउब, रहिहैं अपने घरे। कौनो जरूरत ही नाहीं ने। उनका बेटवा यहाँ है, हिस्सा हसिया लेइहैं त का सेवा पाती न करिहैं? वो सब करे चाहे न करे, तुहे लावे वाला जरूरत ही नाहीं ने। बतावा, समधियाने मइहाँ सुई दवाई करावे, मने एतना ना लिहाज बाय। हम जानत हई माई, समधियाने में रहब उचित नाई ना, लेकिन मौके पे बेचारा बहुत बलहीन होइ गए हईन। उनके न हाथ गोड़ काम करत बिया, ना आँखी से देख पावत हैं। बेचारों के एक ठो सहारा के जरूरत बा। बेटवे उनके नाई लायकदार हैं कि उनका सहारा दिए, तो हम हई लायकदार, तो हमही उनके देखभाल कइ दिए तो का होइ जाए? नाही, लावा वावा के नाई नहीं है, वही कहि दिया करावे ऑपरेशन फपरेशन, है नहीं तो। जा माई, तैं तो इतनी बढ़िया रहे, तोर सोच इतनी बढ़िया रही, लेकिन इतना उल्टा काहे तैं सोचत? उल्टा हम ना, उल्टा तैं सोचत है। समधियाने माई के चढ़ के रहिहैं बिटिया खिया, बहुत ज्यादा अच्छी बात हुए, कहि दे वही करावे ऑपरेशन फपरेशन। अच्छा ठीक बा माई, त खाना खाई ले, और हमरे जवन समझ में आए तवन हम करबे। हाँ, हाँ, जाओ छिन्नी गाड़ू, जा, करा अपने मन का, जा। सुना मलकिन, यही पुण्य वाले घरे में एकांत रहत है, हियाँ लड़िके अउते ना ज्यादा। और यही सासू अम्मा खटिया लगाई दिया, यही बिस्तर उस्तर लगाई दिया, और हम जात ही उनका लेके आ। लेकिन अम्मा एतना बोलत हईन, हमरे माई के ले अउबा, तो रहइ देइहैं? काहे ना रहइ देइहैं मलकिन, ओकर चिंता तू ना करा। आज उनका सहारे के जरूरत बा, उनके बेटवे ना साथ दियत हैं, तो अपने सब बिटिया दामाद होई के साथ ना दे सकित। तू जा बिस्तर लाके लगावा, हम जात ही सासू जी का लेके आउ। बहुत बहुत धन्यवाद जी कि आप अपने महतारी खान हमरे महतारी समझत हैं। आज हमका अपने आप पर बहुत गर्व होत बा कि हम आपका पत्नी है, आपका पति के रूप में पाई के हम धन्य होई गए। भगवान ऐसन दामाद सबका दिए। आवा सासू जी, आवा। अरे भैया, कौनी ओरी चले के बा? ऐसे आवा सासू अम्मा, आवा, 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 हम हाथवा पकड़े है। चला, धीरे धीरे आवा, मजे मजे। आवा सासू अम्मा, आवा, आवा। ए भैया, दामाद जी, तोहार अम्मा बिगड़िहैं त ना? अरे नाही सासू जी, ओकर चिंता ना करे आप। का करी बेटवा, मनई बिटिया के ससुरारी से परछाई बचावत है। हमारे आज ऊ दिन आई बा कि बिटिया के ससुरारी आई के हमें अन्न खाए के परे। हमरे ऊपर बड़ा पाप लदे बेटवा, लेकिन का करी, मजबूरी में हम आए हई तोहरे घरे। सासू अम्मा, जैसे आपके बेटवा वैसे हमहू आपके दमादे तो होई, बेटवा समान हई। आप चिंता ना करे, रोवई ना। का करी दमाद जी, हमार बेटवा आज नालायक निकरी गए, नहीं तो हमका कवन जरूरत रही बिटिया के घरे चढ़ के आई के ऑपरेशन करावे का। का करी लाला, यही कोखिया में नीकौ जनम लिया थे, बेकारौ जनम लिया थे। हमार लड़िकवा बेकार निकरी गए, हम करबई का करी। अरे सासू जी, आप रोवई ना, आप आवई, आपका हियाँ कौनो चिंता ना होई। हम तो हई तोहार सेवा पाती करे ताय। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन, बिस्तरवा लगायु ना, अम्मा आई गई। पथरिया बिछा देव है त बिलेरिया यही कूदती, एक मारा हम कहन अम्मा आवे तब वही लागे बिछाई। ले कथरिया बिछाई दिहन, आओ माई बैठू। चल माई चल। अरे हमार बिटिया, अरे हमार रनिया, हम तोहरे ससुरारी चढ़ के आई हई, हमें अच्छा नाई लागत बा, लेकिन हम का करी बिटिया, हमार बेटवा कुल नालायक निकरी गए। ना रो माई ना रो, आज भैया भैया लायकदार होते तो कवन जरूरत रहत तहीं कहीं आवे का, लेकिन तै चिंता ना कर माई, अबहीं तोर बिटिया दामाद अहे तोर सेवा पाती करे ताई। चल माई चल, चल बैठ बिस्तरवा पर। अच्छा सुना मलकिन, वही झोरवा मीठा टांगे है, वही लेके आयन है, ले आवा तो सासू जी का पानी वानी पियावा तो लग। ठीक बाजी। हे भैया, तोहार माई कहाँ है? हमका बोलिहैं तौ ना? नाही नाही सासू जी, आप चिंता ना करें, केउ ना बोले आपका। ले माई, मीठवा खाई ले, आ पनिया गरमाए के ले आई, तिनची गरम गरम पानी पीऊ, ठंडा पीबी तो तोरे जुकाम पकड़ ले, खांसी आवे लागे। अरे बिटिया, मीठा उठा खाए के नाय मन कहत बा, रहई दिया बिटिया, कैसे हम तोहरे घरे खाई? आज हमार बेटवा लायकदार होते तो काहे हम तोहरे घर का अन्न खाए आई थी। अब ना माई, काव करबी, बेटवा लायकदार होते तो काहे कई दिन देखे परत तही का। रोवा ना सासू जी, बहुत नरम मिठाई लेके आई, एका खाई लेबू आराम से, लिया खा। तिनची बुलावा भैया, खाई ली, ढेर खाए के मना नाय कहत बा। अच्छा हे मलकिन, लिया तू सासू जी का खवावा, और मिठवा लाए ही, जाई माई दे दी, तिनची खा पानी वानी पी लिए। ठीक बा जीजा, खाई ले माई, अब तोरे आँखी का ऑपरेशन करवाई दी, एक आध महीना यहीं रहो, बढ़िया से सेवा पाती कई दी, तिनची ठीक ठाक होई जा, तब वही लागे पहुँचवाऊ कहीं का। पानी काटू, सास का लइके आई हैं, ऑपरेशन करावे के ताईं। वनहू काई जानी कैसे चली आई है बिटिया के ससुरारी चढ़ी के। माई, ए माई, हने ले, मिठाई खाई ली। मिठाई? कहाँ से मिठाई लाए है भैया? माई का मोहाई गया है? अरे हे माई, उन्हीं सासू जी की ताई लेके आए हैं मिठाइया, तो उनका दिहन खाती हैं, हम कहन ले चली तहूँ दे दी खाई ले। दहिजरू का नाती, हमका मिठाई खवाए लेके आए हैं, भाग अपन मिठाई लेके भाग यहाँ से, मिठाई लेके आए हैं हमका खवावे। अरे माई, काहे तैं इतना गुस्सा हुआ था? आखिर वनहू तो महतारिन समान है। अरे केतना तनिका हम मिनहा किहन कि अपने सासु का हमरे घरे ना लइके आए, वहीं उनके बेटवा से कहि दे, वहीं सुई दवाई करावे, ऑपरेशन करावे, वहीं सेवा पाती करे, तो काहे के लइके आए ही उनका ऑपरेशन करावे का? ए माई, उनका बेटवा नाई लायकदार है, कहे जात है, तो काहे ना तो बतिया मान? आज जिंदगी में पहली बार तो हमार बात ही ना माने है। जब हमसे ऊपर होई के तो अपने सास का आन के लाए है हियाँ, तो हमसे तो बात ना कर। ले जा अपन मिठाई, ले जा ना, बहाई दे तोरे खपड़ी पे। मिठाई खवावे आए है दहिजरा पुताऊ हमका। मिठाई, इनका मिठाई भी ना मारी है। ले जा खवावा नहीं करिया ठौका अपने सास का लड्डू बर्फी पेड़ा मिठाई। दहिजरा का पूत नाही ता। चला सासू जी, आज आपके ऑपरेशन करवाई दी बढ़िया से, और फिर ओकरे बाद आवा हमरे घरे, एक आध महीना हमरे सब सेवा पाती करी, जब थोड़ा अच्छी से ठिकाए जायो, तब वही लागे ले चलब तोहरे घरे छोड़ी आऊ। अरे ए दखिनाही, कहाँ बा बड़की? देखाती नाई ना, ये सैती अपने माइन के सेवा पाती में लागी बा, बूढ़ा के नाई ख्याल बाटे उनका। अरे अम्मा, तू कहू चला अचानक साग खोटी लावा जा, तो हम हाली से चली आए, हम ना देखेन कहाँ है दीदी। अरे हिया अम्मा, वो कहाँ ना जाती हैं? चल अच्छा भा माई ते भेटाई गई, जात है सासू जी का ऑपरेशन करवावे, हेरत रहन ते मिले ना आए, तबे ना बताई पाए। आई जात है तो लाई ना जात्या, का हमसे पूछा बहानी माहुर गाड़ू? अब तू हमरे बस में हया, हमरे बस में ना हया अब तू, अब तू मेहरी के बस में होई गया। अब जवन मेहरी कहे, उहे कर्या। मेहरी कहे जा हमरे माई के ले आवा, माई के हमरे ऑपरेशन करावा, माई के हमरे सेवा पाती करा, तो तू करा अपने सासू का सेवा। महतारी का कौनो जरूरत ही नाहीं ना कराई का। अरे समधिन, ऐसे जिन कहा बहिनी, हमार बेटवा लायकदार नाहीं है, तब हम दमादे किहाँ आए हई, नहीं तो हमरे कौनो जरूरत ही नहीं रही बहिनी। बेटवा तोहर लायकदार हुए चाहे वो उखरी परे, वसे हमें कौन मतलब? कौन ऐसा हिस्सा हसिया न लेई है, हिस्सा हसिया लेत नाहीं है, महतारी के सेवा करे ताई नाहीं है, सुई दवाई करावे के ताई, आए के हमरे खपड़ी पे, हमरे बेटवा के खपड़ी पे चुरती है। ऐसे जिन कहा समधिन, दामाद जी बहुत अच्छा है, तोहार आभारी है समधिन जी, तोहरे घरे आई के। कवन आभारी? जबरदस्ती आई के हियाँ बैठी गए है, बेटवा से हमरे सेवा करवावती है, आभारी, आभारी न फभारी, ए नहीं तो। अरे समधिन, तू बहुत बढ़िया करम किहे रहियो, जवन इतना लायकदार बेटवा पायो। हमार तो बहिनी करमवई खराब रहा, तब हमें नालायक बेटवा पतोह मिले, नहीं तो हमें कवन जरूरी रही बिटिया के घरे चढ़ के आवई का। अरे सासू जी, रोवा जिन, माई तै काहे ऐसन बात करत है? अब जैसे तै महतारी हो, वैसे तो इनहू महतारी हुए। अगर थोड़ा से हमहू इनके सेवा पाती कइ दिहल, तो का गलत होइ जाए? कवन जरूरी न बाटे तुमका इनके सेवा पाती करे का? जब इनका चार चार ठो बेटवा यहाँ, बेटवा इनका नालायक है, तो का जिम्मेदार हम हई? हाँ? क्या बाय नाय तोहरे, तू अपने माई बाप के देखभाल करबा, सेवा पाती करबा, अपन परिवार संभालबा, चलबा इनका देखबा। हाँ, इतनी तोहरे रुपया फराद भई बाटे, तू इनका सेवा करबा त का तुमका हिस्सा दे देई है? जौन नालायक बेटउआ पैदा के हैं, हिस्सा तो वही सब लेई है, त काहे ना सेवा पाती करते, काहे ना इनका ऑपरेशन कराउते ले जाए के? अरे माई, जब वही सब उतने समझदार होते, आज वही लायक होते तो कराई दे होते जाने। अब कुछ भी हुए माई, हम जवन हमार फर्ज हुए हम करे जात हई, अब तै बीच में हमरे बोल ना। हाँ, हाँ, अब हमरे बोले का तुहैं असर परे दहिजरू पुतऊ, अब तो तोहार माई आइन गए हईन असिल्की वाली, हम तो तोहार पितियाउत होई गए हई, अब हम के होई, सास के आए आगे माई कवन कदरी नहीं ब्या। ऐसन जिन कहा बहिनी, तू बेटवा ना आए, हीरा जन्माए है हीरा, भगवान करे ऐसन बेटवा सबका दिए, तोहार बेटवा लाखों मा एक बा समधिन। बहिनी, हम बहुत मजबूर हई, हमरा आँखी से देखात नाई रहा, दुई रोटी बनाई के खाई नाई पावती रहन, बहुत दिक्कत में रहन। तब बहिनी, हम तोहरे घर फोनवा कई के दामाद जी का बलवाया नहीं। बहिनी, तू गुस्सा जिन हुआ, हमार ऑपरेशनवा होई जाए, हम जल्दी चली जाबे। अरे कुल रुपयवा त हमरे बेटउआ फुकवाई देबू, त जाइन के का करबू? यहीं बैठ के खातिउ ना बिटिया खिया, का करे जाबू? हमार सासू जी तो बहुत अच्छा व्यवहार करत रहिन हमरे सबके साथे। हम तो सोचत नाहीं रहन कि हमरे माई का आए हमार सासू जी एतना गुस्सा होइहैं, तबे हमहू अपने माई के बलवाइ लिहन। देखत हा जी, अब का होए, कैसे हमरे माई का ऑपरेशनवा होए। अच्छा माई, अब जवन हम किहन तवन ओकरी ताईं हमका माफ कर, लेकिन अब अपने सासू जी का हम लाए हई तो उनके ऑपरेशन करावे से हमका ना रोक। बगल हो माई, हमरे सबका जाए दे, अब जाई हम इनके ऑपरेशन कराई दी, एक आध महीना इनके सेवा पाती कइ दी, ओकरे बाद खुदे हम इनका घरे ले जाके छोड़ दिया। अब घरे ले जा छोड़ दिया, चाहे यहीं बैठा खवावा दहिजरू पुताऊ, हमसे नाय मतलब बा। अरे दामाद जी, तू तो कहत रहा हमार माई कुछ न कहिहैं, देखा तोहार माई केतना गुस्साती हैं। आज हमारा बेटवा लायकदार होते तो काहे का हमें ई सब सुने के मिलत दामाद जी। सासू जी, आप रोवई ना, हम आपका लइके आए हैं अपने जिम्मेदारी से, आपका ऑपरेशन कराउब, आपका सेवा पाती करब दोनों परानी, और जब तक आप अच्छी ना होइ जइहैं तब तक हम आपका जाए न दियब, होइ जाए चाहे जवन। चला सासू जी, चला, आराम आराम से चला। अरे दामाद जी, ऑपरेशनवा तो हमार कराइन दिहा, अब हमका हमरे घर ही छोड़ देहे होते। अब भाई अपने घर लइके चलबा तो फिर तोहार माई तुहका बोलिहैं, हमहू का बोलिहैं। का करी दामाद जी, हमार बेटवा नालायक है, नाही तो ई नौबत काहे आवती। अरे सासू जी, आज आपके ऑपरेशन भा बा, वैसे ही आप चले फिरे में भारू हईन ना, अबहीं आपका देह कमजोर होइ गे बा, शरीर कमजोर होइ गे बा, तो आपके खान पियन के ध्यान रखे परे, आपको सेवा पाती करे परे। अब हुआँ आपके घरे हम छोड़ी आउब आपका, के आपके सेवा पाती करे? यहाँ रहबू तो तिनची अच्छे से देखभाल होइ जाए, सेवा पाती होइ जाए, थोड़ा ठिकाई जाए, तब लई चलब छोड़ी आउब। कहत हई दामाद जी, तोहार माई बहुत बिगड़ी है अब्बे। ओहो, ओकर चिंता ना करा सासू जी, अब जैसे उतना सुनेन वैसे और सुन लेबै। अरे दामाद जी, तू दामाद नाय, हीरा हुआ भैया हीरा। ऐसन दामाद भगवान सबका दिए। आज हमारो बेटवा तोहरिन खान लायकदार होते तो कवन दिन रहा भैया? काहे हम बिटिया खिया चढ़ के आई होइत? काहे के तोहारे अम्मा हमका इतना बोलती नी? अरे सासू अम्मा, रोवा जिन, ऑपरेशन भा बा आँखी के, अगर रोबू तो नुकसान करे, दिक्कत होइ जाए। का करी भैया, सुइया अपने निकरि आवत है। अच्छा ठीक बा सासू जी, सब चिंता छोड़ के आराम से आप चला, चला जौन कुछ होए हम झेल लियब। ई काम सही करू मलकिन, गोंदरी बिछाए के और बिस्तर नीचे लगाए हू सासू जी के, काहे से अब आँखी से उतना फरियात हइये ना, खटिया वटिया पर से गिर जइहैं, हाथ गोड़ टूटे, उहो दिक्कत होई। अब यहीं बिछायू, यहीं आराम करिहैं दिन में, और रात में तो भाई अंदर में सोवइन का। हाँ जी, वही के मारा तो पल्ली में पैरा भरन, पैरा भर के गोदरी बनायन, नीचे वका बिछाए है, ऊपर से कथरी बिछाए है, तो अरे हमार माई जड़ाए ना, गुलगुले बैठे दिन भर घामे में। लेकिन ध्यान रखियो मलकिन, आँखी ज्यादा घाम ना लागे पा। नाही, नाही, आँखी अपना घाम लागे दिया भाई, हम छाता धई दिया मुड़वा के लगा। हाँ, अच्छा सुना, तू तब तक अम्मा के देखभाल करा, दवाई ववाई जौन बाटे ओका पानी वानी गरम करके दिया, और हम जाई बाजार चला जाई, काहे से आज से सासू जी का खाना वाना तो खाए का ना आई। काउ कहे भैया? खाना नाई खाए के बा? अरे भैया, तब तो हम जल्दी आई मरी जाब। खाना ना सासू जी, आपका फल फ्रूट खाए के बा आज से, ड्राई फ्रूट और ताजा ताजा फल, ई सब खाए के बा, ताकि जल्दी से आपके सेहत सही होइ जाए, आपका अच्छा अच्छा प्रोटीन मिले। अच्छा सुना मलकिन, अब तू अम्मा के दवाई वाई दिया, हम जाए बजरिया से सेब, संतरा, केला, अंगूर, अनानास वनानास ले आई और थोड़ा थोड़ा काजू बादाम ले आई, तिनची खइहैं अम्मा तो जल्दी पढ़ाई जाई। ठीक बा जी, जा ला। माई तुअर ऑपरेशन होई गवा, अब तै जल्दी ठिकाए जाबी, अब तनिका देखाए लागे बढ़िया से। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, बड़ी जल्दी लौटि आया। जात रहन मलकिन बजरिया ले, लेकिन वनही बनियऊ खिया हम तिनची काजू बादाम खरीदे लागे ना, तो वहीं ठेला वाले आइ गए। एक ठेला सब्जी रही, एक ठेला फल रहा, हम रोकाए लिहन, हम कहन लावा यहीं खरीद ली, का उतनी दूर जाब बजारी। सुना, काजू बादाम एका कुल धई दिया अम्मा के लगे, अपन जब मन कहे तब निकाल के खावा करिहैं। और जौन फल वल लाही, सेब, संतरा, अंगूर, अनानास, ओका कुल धोई धाई के अच्छे से फ्रिज में धई दिया। और जब अम्मा खवावे के रहे, ओकरे आधा घंटा, 1 घंटा पहले निकाल के धई दिया किहू, तिनची सही होइ जाए नॉर्मल, ज्यादा ठंडा ना खाए पइहैं। तब फिर ओकरे बाद इनका काट कूट के सबेरे, दोपहरे, संझा तीनों चारों टाइम खवावा किहू। अच्छा ठीक बा जी। और सुना मलकिन, अबहीं सबेरे से कुछ खाए ना ही, सब काम छोड़ के पहले फट से सेब काट के छोल के लावा दिया सासू जी खाएं, पहले काजू बादाम दे दिया तब लग खाएं। और लावा थोड़ी सेबिया काट के दे दिया जाए, माई क दे आई। हाँ जी, सही कहत हा। वैसे अम्मा कहत हिन कि जब से इनके माई आइ गई, अपने माई के ध्यान दियत हिन, हमें ध्यान ना दियत हिन। ले जा दे आवा माई, अम्मा खाई। केतना मिनहा किहन कि जा पहुँचाए आवे अपने सास का, हियाँ राखे के नाई ना, ऑपरेशन नाई करावे के बा, लेकिन निमहुरा माना नाई। गवा देखा, ऑपरेशन कराए लाए अपने सास के, लाइ के बैठाए बाटे। अरे, सेवा पाती होत बाटे, अब माई के पूछे वाला बा? अब जवन सास हई, सढ़ुआइन हई, सरहज हई, तवन माई थोड़ा हई। माई, ए माई। का बा? अपने सास के सेवा से छुट्टी पाई गया, आहे माई के पूछे? अरे माई, काहे तैं वनसे बेचारा से एतना चिढ़त है? बेचारा मजबूर परेशान मनई है, कुछ तो तरस खावा कर माई। कौन तरस खाई रे निमाहुर गाड़े, चार चार बेटवा त हैं वनके, बेटवा से नाई सेवा पाती कराए पावती रही ही, आए हैं हमरे बेटवा से सेवा पाती करावे। अच्छा माई गुस्सा जिन, सुन, अपने बूढ़ा ताई फल वल लाए रहन तीन चीज खाए ता, तब हने ले तोरी ताई लाए ही काट कूट के धोए धाए के प्लेट में, ले तहूँ खाई। फल फ्रूट लाए है हमका खवावे। ले जा, ले जा, अपनी असिलकी माई खवावा, अपने बूढ़ा खवावा, कलूटा को जान लाए के बैठाए है। अरे माई, काहे तैं एतनी नफरत करत है वनसे? बेचारा मजबूर मनई है, तब तैं ना समझ। मजबूर मनई है त का हमरन खपड़िया पे आए के वनका चूरे के रहा? अपने और बिटियन खिया चली गए होतिन। बेटवा पतोह ना पूछत है, आए के हमरे घरे डेरा जमाए हैं। अच्छा माई बोल जिन, यहीं धई दिया था, खाई लिहे। उठा के लइके कल्ले में चले जाए, ना फेंकब जाए के नाला में पड़े अब। ले जा, उन्हीं खवावा, खवा खवा मोटुआवा, बैठाए रहा, बैठाए रही 4-6 महीना, साल भर जिंदगी भी बैठाए खवाया। अरे माई के जैसे एकदम दिमागवे फेल होई गवा बा। हे भगवान, कहाँ हमार बेटवा हमसे पूछे बिना, हमरे बिना ऑर्डर के कौनो काम करते नाहीं रहा, लेकिन गजब ई तो अपने मन का होई गवा। छोटका, हे छोटका। का बा माई? सुन भैया, बड़कनू, तोहार बड़का भैया जौन है, हमार कहा सुना नाहीं मानत है। हमसे ऊपर होई के अपने सास का लियाए के लाए, उनका ऑपरेशन करवाइन, उनका सेवा पाती करत है, हमका तनको पसंद नाहीं, नाहीं सब, एकदम हमें फुटही आँखी सोहात नाहीं। सही कहत है माई, चला गए भैया अपने बूढ़ा के लियाए लाए, उनका ऑपरेशन कराए दीन, उनका सुई दवाई करावत है, और देखत है रोज फल फ्रूट नरियर पानी लाए लाए पियावत है। अरे इतनी सेवा करत है, हमरे गुस्सा लागत है माई, हमरे फुटही आँखी हमरे नाय सोहात बा। सुन भैया, आज से वसे बोले के नाहीं ना, ना तो अपने बड़के भाई से बोले, ना भौजाई से बोले, एकदम उन्हन से कट्टी। ठीक बा रे माई, जैसे तैं कहबी वैसे हम करब। आज से भैया वैया से बोलबे बंद कर। लेकिन हे माई, वह भैया हमरी ना कपड़ा लिए कहत रहे है, कहीं पैसवा दे दिया, जाए कपड़वा ले लिहा। कपड़ा ना फपड़ा, आग लागे जाए, फूका पड़े जाए ओके कपड़ा, सुलगा पड़े जाए ओके, दिया कपड़ा उपड़ा जिन लिहा भाई। भाई हम जिंदा है, हम कपड़ा लाई दिया भाई। सही कहत है माई, अब हमहू भैया से न बोलब, न भौजिन से बोलब, न भैया से, एकदम कटाप। हाँ, जतना कही उतने करा, एकदम उन्हन से बोले के नाहीं ना, अपने घर से उन्हन का रिश्ता खतम, जाए वही ससुरारी से रिश्ता जोड़े, अपने सारे से, सरहजी से, सढ़ुआइनी से, बूढ़ा से और बुढ़ऊ से, सबसे उन्हीं नाता जोड़े, हियाँ केहू से इनका मतलब नाहीं। ठीक कहे माई। रुका, यही लागे हम अपने बिटिया को लगे फोन कर दी, काहे से कहत रहे कि परसों हम जवैया है दीदी खिया, जाए उछिन्नी गाड़ू हमारे बिटिया खिया, कह दिया डंडा लेके इनका खा दिए रे, अपने दुआरे इनका टिहटे ना दे। हेलो, हाँ माई प्रणाम, बोल का कहत है? और हाल समाचार बढ़िया बा? हाल समाचार का बताई बहिनी, हमार जीव जरत बा ऐसे ही। काहे रे माई, का होई गवा? अरे बहिनी, तोहार बड़का भैवा बौराई गवा बाटे। देखती रहू, कैसे हमार कहा मानत रहा, लेकिन बहिनी एकदम हमरे हाथे से निकरी गा, अपने मेहरी के बस मा होई गा। जानत हयू, हमसे कहिन कि हम जात हई अपने सास का लावे, ऑपरेशन करावे। हम कहन बस खबरदार जाए नाई ना। अरे बहिनी, हमार कहवा एक्कौ नाई माना, उछिन्नी गाड़ा गवा अपने ससुइया के लियाई लाए। अब बहिनी दूसरे दिन लइगा मोतियाबिंद का ऑपरेशन कराई दिहिस। ऑपरेशन करा के लेके आवा घरे। और रोज बूढ़ा एतनी सेवा होती बा, ऐसे तीवन का एतनी सेवा होती बा कि तुहसे काउ बताई। हाँ, एतना बेकार होई गा रे माई भैया। हाँ बहिनी, एकदम निकृष्ट होई गवा। अच्छा सुना, कहत रहे उछिन्नी गाड़ू कि परसों जाब दीदी खिया। अगर मैं तोहरे दुआरी गए, त उनका डंडा लेके खदियरू, अपने दुआरी पे रुकई ना दिहु, कह दिया था। ठीक बा माई, त जैसे कहबी वैसे करबै। कह दिहु कि भैया हो, ना हमरे माई से तोहार नाता बा, ना हमरे भाई से, केहू से नाता नाई ना, हमहू से तोहार कौनो नाता नाई ना, हमसे न बोले, ना हमरे दुआरी आया। अच्छा ठीक बा माई, त फोनवा धर, हम यही लागे भैया के लगे फोन करके बताई दी, कह दी हमरे घरे अउबे न करा। जब से सासू जी के ऑपरेशन कराएन, तब से रोजे मंडी ना जाए पाई। देखा, हमार पलकियो बाढ़ी जाती बाटे। आज एका कटाई। अरे, ई तो हमरे बहिनिया के फोन आवत। हेलो। हाँ, प्रणाम भैया। और कहा, ठीक बाटे? हाँ, हाँ, सब ठीक है बा भैया। अरे बहिनी, ते फोन कई दे, परसों हम तोरे खिया वहिया रहन है। का इसे काहे कहत है बहिनी? काहे कहत है? ई बतावा भैया, काहे तू अपनी सास का लिया के लायक बैठाए है यहाँ खोपड़िया प अपने? उनका ऑपरेशन कराया, उनका सेवा कराता है, यह कुल करबा अब? अरे बहिनी, कौनो हियाँ अपराध करत हई, कौनो पाप करत हई? अच्छा ही काम करत हई ना। अब तोहूँ माई खान बोलबी? अरे माई के बिटिया होई तो माइन खान न बोलब कि दूसरे खान बोलब? मने तुहैं नाई जनाई पड़तै, तू उनका लायक बैठाए है यहाँ, उनका खर्चा उठावत है, सेवा पाती करत है। जब माई तुहैं मिनहा की तो काहे लेके आया? अरे बहिनी, उनकै बेटवा नालायक है, दरुहा सरबिहा है, गजड़िया है, ना उनके सुई दवाई करावत रहे, वही के मारा लै आयन है। ई तो अच्छा ही काम हुआ ना, हमरे अच्छन काम की ताई तोहन बाधा डारत। ऐसा नालायक है, हिस्सा लिया ताई नाई नालायक है, हैं? हिस्सा हंसिया वही सब लिए, सेवा पाती तू करा। खबरदार भैया, जब तू अपने मन का करत है, तो हमरे लगे आज के बाद फोन ना करे, ना हम तो तुमसे बतला, और ना तू हमरी दुआरी कभौ आया, ना हम तोहरे घरे आउब। यस जिन कहू बहिनी, देख, तै चाहे जवन कहत हो, हम तोरे घरे आउब, घुघरी खिचड़ी लइके आउब, तिवहारी लइके आउब, और जब मन कहे तब आउब, और तहिका जवन सोचे के होए सोच। और परसों हम जाब तो जाब अपने बहिन खिया, ओके जवन सोचे के होए सोच। अरे, भला तू आज मौका पाइ गइउ हमार गोड़ मीजइ का, ना तो जैसे हमका तो भुलाइन गए रहू महतारी पाई। ऐसे काहे कहत है अम्मा, हम तो रोजे तोहर गोड़वा मीजइ आई थी, अपने माई को मीजी थी, तोहरो मीजी थी। हाँ, हाँ, चला बस करा, जतना तू हमार सेवा करत हौ ना, सब जानत है। 10 घंटा अपने माई के मीजबू, और तीन चिबाई के हमका छुआई के चली जात ही। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, का बा? कहत हई कि दोपहरा वाली दवाइया खवाए ना है अम्मा का, और जा पनिया गरम करके दवाइया खवाई दिया, तब आवा अम्मा के तेलवा वेलवा लगाई के अपन मीजा आराम से। अरे हो देखा, 12 कब्बे न बजि गए, अब 12 बजे दवाई खवावे के रहा, अबहीं दवाइयो नाहीं खवाएन। अच्छा रुका, जात है खवाई। बस, होई गवा, इहे हमार सेवा हुआ थी बे। हमानी काटू, टिंची बा कि तोहार मेहरी हमार गोड़ का दबावत रही, तोहार आँख फूटि गई, पठाई दिहा अपने असिल की माई के लगे वा का? आहि रे मोरी मैया, ऐसे त काहे उल्टा सोचत है माई? उनका दवाई खाए के लेट होत रहा, अबे दवाइया खवाई के तुरंतै आवत बा तोहरे लगा, तोहर सेवा करे। रहै दे, तहूँ तोर मेहरी रहै दे हमार सेवा करे का, जाके अपने सास के सेवा कर, तोहन के सेवा के हमें जरूरत नाहीं ना। अब यही घर में हम एक मिनट ना रुकब, जात ही अपने बड़की बिटिया खिया, वहीं अब हमार जिंदगी पार हो। अहीं अम्मा, कहूँ जावा ना। अब हम हियाँ एक मिनट ना रहब तोहन के साथे, एकदम हमार जीव कचाई गबा। अब जात ही अपने बड़की बिटिया। आहि रे मोरी मैया, चली गई अम्मा। अच्छा सासू जी, अब कुछ आराम बाय आपका कि नाय? हाँ दामाद जी, बहुत आराम बाय। अरे मोरी माई हो, ई हमरे बड़की बिटिया का भवा, का भवा रे बहिनी, तहिका का भवा, बेराम है का? ए माई, ये जान ले, इतना बेराम रहन कि मौत के मुँह मा से निकर के आए है, बचक भरोसा नाई रहा। अगर ये नहीं दामाद जी हमरे ना होते, तब आज हम जिंदा ना हुए। अच्छा, ये दामाद जी हुए, गुड़ियावा के हसबैंड, मने गवैया हुए। हाँ, हाँ, माई, तोरे बड़की नतिनिया के हुए, जेकर अबकी बियाहवा करन है। एक्कौ दाईं फोनवा ना किहू बिटिया, हम इतना परेशान है। अरे माई, इतने जोर हमार हालत खराब होई गए है, हम केहू से बोल ही नाहीं पावत रहन, तो फोन कहाँ से करी? हमार दामाद सुनिन, तुरंत गए लिया लाए, अस्पताल में भर्ती कर दीन, हमार इलाज करवाइन, और लाए के 6 महीने से अपने घरे रखे हैं, अच्छे से हमार सेवा पाती करत हैं, इनके सरकारी नौकरी बाटे, तब ये हफ्ता 10 दिन के छुट्टी लेहे हैं, हमार सेवा खाली करे के ताईं। अंत है माई, आज हमार दामाद जी अगर न होते ना, त तै हमका देखे के ना पौती, हम मरी गई होई। अरे नाही, नाही हमार बच्चा, ऐसे जिन कहा, अब हमरे आगे तोहरे सब जनी चली जाबू। हम तो कहत हई माई, भगवान अगर दामाद दिए, तो ये नहीं खान दामाद दिए, लायकदार। ये बेटवा से बढ़ी के होई गए हैं। हमार बेटवा इतना लायकदार नाई निकरे माई कि हमार सेवा पाती, हमार दवाई कराई दिए। उन्हने जाती तो हम मरे पड़ गई रहन, बीमार होई गए रहन। जान ले, हमका नई जिंदगी देहे हैं हमार दामाद। ओहो हो हो, इहे घटनवा तो बहिनी हमरे घरा घटी बा। हमरे बेटउआ के सास के बेटउए नाय लायकदार रहे, तबे न हमार बेटउआ उनका लियाए के लावा हा, उनके ऑपरेशन कराइस, उनका सेवा पाती करत बा। लेकिन हम केतना गलत समझेन, केतना उनके सबका उल्टा सीधा बोलेन, हियाँ तक कि घर छोड़ के भाग आएन। अगर आज हमरे बिटिया के दामाद एका ना बचाए होत, त हमार बिटिया जिंदा ना होत। वैसे अगर हमार बेटउआ अपने सास का ना ऑपरेशन कराए होत, त वनहु बेचारो देखे सुने लायक ना रह जात। अच्छा भैया, अपने सासू जी के अच्छे से देखभाल कर्या, बिहान हम फिर आउब। ठीक बा नानी, प्रणाम। बतावा बहिनी, हमार बड़की बिटिया मरे परी रही, अगर ओके दामाद ना ओका बचाए होत, बेटवन के भरोसा रहत त जान लिया आज मरिन जात है। इतना नालायक बेटवा है ओके। वैसन बहिनी हमरे बेटवो के बूढ़ा एकदम लाचार होई गए रहीन, उनहु के बेटवा ना लायकदार हैं। तबे तो हमार बेटवा लाइके उनके ऑपरेशन कराइस, उनके सेवा पाती करत बा। लेकिन हम अपने बेटवा केतना गरियाएन ही, केतना सरापेन, और साथे साथे उनके बेटवा के बूढ़ो केतना उल्टा सीधा कहि दिहन। आज हम अपने बिटिया खिया ना आए होइत, तो हमका अपने गलती के एहसासो न हुअत। हमार सोच केतनी गलत रही, हम केतना गलत भावना से अपने समधिन के देखत रहन। आज हमका अपने गलती के एहसास होत बा। अब चलत है यही लागे अपने घरे लौटि जाब और जाए के अपने बेटवा से, अपने पतोहू से और अपने समधिन से माफी मांगब। अच्छा बिटिया, अब हम ठिकाए गए, हमरे आँखी वाँखी सब अच्छे से फरियाए लाग, अब हमका हमरे घरे पहुँचाए दिया। ई का कहत हईन सासू जी आप? अबहीं तो आपका दुइये तीन महीना भवा, अब 2-4 महीना और रहें और अच्छे से स्वस्थ होइ जाए तो वही लागे जइहें। अरे नाही भैया, एतनी बहुत सेवा कइ लिहा हमार, एतना बहुत खर्चा कइ दिहा हमरे ऊपर, ई तोहार कर्ज कहिया हम भरबै? ई कौन बात कहि दिहू सासू जी, हमहू तो आपके बेटवे समान हई। और बेटवा महतारी के सेवा करे, महतारी के ऊपर खर्चा करे, तो कर्ज लदात है? और का माई, ऐसा ही कहत है, जैसे और चारों भैया हैं वैसे हमहू तो तोरे बिटिया होई, एनहू तोर बेटवे समान है। हमरे सब जौन किहन हमरे सबका फर्ज रहा। का करी बिटिया, आज तोहर भाई के लायकदार होते चारों जने, तो चार चार बेटवा के रहते हम का करे तोहरे दुआरी आइत, तोहरे घर का अन्न खाइत। लेकिन बहिनी, यह समैया चाहे जवन करावे, आज एतना बीमार न होइत तो का करे अउबे करित। लेकिन बहिनी, ये बहुत हमार सेवा पाती कइ दिहू तू दामाद जी, अब हम जाब। नाही सासू जी, अबहीं जाए वाए के ना, अबहीं 1-2 महीना और रहा, अच्छे से स्वस्थ होइ जा तो वही लागे जायु। नाही भैया, अब जाए दिया। देखा तहा तोहरे मातव जी का अच्छा नाय लागत हम हियाँ रही थी, यही के मारा हमारा और नाय रहे के मना कहत बा। और तब और भैया, आपके अम्मा जी एतना नाराज हइन हमरे हियाँ रहे से कि वह हमरे जाती आपन घरो छोड़ के चली गई। यही चीज के हमका बहुत दुख बा। अब हम ठीक होइ गएन भैया, हमें देखाए लाग, अच्छे से फरियाए लाग, अब हम दू रोटी बनाए के खाई लेबै। अब हमका भेज दिया जाने भैया, हमें बैठाई दिया गाड़ी पे, चली जाबै। सासू अम्मा, आपका पहुँचावे के रहे तो हम खुद गाड़ी से लइके चलब, आपके घरे छोड़ के आउब, लेकिन अबहीं आपका जाए के जरूरत ही नाहीं ना। अबहीं यहीं रहा, अच्छे से सेवा पाती और कइ दिया जाए, तब जाए। नहीं भैया, तोहार अम्मा बहुत नाराज हैं हमरे रहे से, हम चली जाबै। तोहरे माइन के हमका बहुत डरी लागत है। नहीं समधिन जी, अब आपका हमसे डरे कौनो जरूरत ही नहीं ना। अब हमार आँखी खुल गए, हमका अपने गलती का एहसास होई गवा। अब समधिन जी, हमार बेटवा एतना लायकदार बा कि एक बेटवा का फर्ज तो निभावे किहिस, और साथे साथे दमादो का फर्ज अच्छी तरीके से निभावत बा। आज जब तोहार बेटवा तोहार मदद नाई किहिन, तोहार सेवा पाती नाई किहिन, तो दमाद होई के हमार बेटवा तोहार देखभाल करी, तोहार ऑपरेशन कराई, सब कुछ दे किहिस। तब हम अपने बेटवा गलते समझत रहे, लेकिन आज हमार आँख खुलि गए। हमार भैया एतना पुण्य के काम करत रहे, तब हम अपने बेटवा से चिढ़ती रहन, बहुत गरियावती रहन। और तो और समधिन जी, आपो का बहुत बुरा भला कहे है, हमका क्षमा कइ दिया समधिन जी, क्षमा कइ दिया। आ सुना, 6 महीने के पहिले अब जाए के नाव ना लिहु अपने घरे। अब तहार मन कहे समधिन जी, तो जैसे हम हियाँ रहत हई, खात हई, तहार बिटिया हमार सेवा पाती करत बा, वैसे तुहू रहा, तुहू रहा खा, और तहार बिटिया सेवा करे। आखिर तहार बिटिया हमार पतोह हुए, तो तोहरो तो बिटिया हुए। का रे माई, कलिहा तक त तैं हमरे बूढ़ा के देखे जरती रहे, हरदम बोला करती रहे। अउ आज तोरे दिमागवा में का होइगा, कैसे तैं एतना जल्दी बदलि? अरे बेटवा, का बताई, हियाँ से रिसियाई के हम गए रहन तोहरे बड़की दीदी खिया, अउ हुआँ जाए के देखेन तो तोहार बड़की दीदी बहुत जोर बीमारी है। का कहू अम्मा, दीदी बीमार है? हाँ, बहुत बीमार रही, खटिया लाग गई रही, मरे मरे भई रही। अब वहू के बेटवा एक्को लायकदार नाय है। उ तो कहा ओकर बड़का दामाद लायकदार बा, आए के उनके सुई दवाई कराई, सेवा पाती करी। और जब हम पहुँचन तो दामाद बिटिया के हमरे गोड़ मीजत रहे हैं। दामाद जी का देख के हमार जीव एकदम गदगद होइगा। आज वनही ना होते तो हमार बिटिया मर गए होते। इहे कुल देख के हमरे एहसास भवा भैया कि तुहू बहुत पुण्य का काम करत रहा, लेकिन हम जान ही नाय पावत रहन, हमरे अखियाँ पर्दा परि गा रहा। चल ठीक बा माई, तहका अपने गलती के एहसास होइगा, और का चाही? सही का बहिनी, सही कहत हई ना। अगर मुसीबत में दामाद अपने सास ससुर के सेवा कइ दिए, मुसीबत में कामे आए जाए, तो कौनो गलत बात ही नाई ना।